आपको कैसी फीलिंग हो रही है जी? अरे डॉक्टरनी साहिबा, कहाँ फीलिंग देखत हैं? हमको कोई फीलिंग नहीं हो रही है, बस भूख नहीं लग रही है। हाथ पैर सनसना रहा है और देह जैसे उड़ रहा है और पूरा शरीर जैसे गनगना रहा है, गन गन गन। कहाँ गए रहू? लागत बा कि लगहर वगहर तो नाहीं लाग गए दादा? हम्मा तो लागत बा कि तो लगहर लाग बा कि तो बरम लपटियान बा एकरे ऊपरा। क्या मम्मी जी, आप भी बरम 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 करे रहती हो? हमको तो लग रहा है कि एसिडिटी हो गई है। अरे मोर बपई रे बपई, आईसीयू में तो जाए लायक नाई रही अबहिनी। हाँ, हमें तो लागत बा कि नजर टोना लाग गए बा बस। डॉक्टरनी साहिबा, आप सही से देखो। अकी तो भूत पिचास वाली बात होई। अरे कहाँ है रे मोटकी पतोहिया? अरे बड़ी भैया, एन्ने का होई के? इनको बकायदा देखने के बाद में मुझे तो लग रहा है इनको जो भूख नहीं लग रहा है, एक दवाई मैं देती हूँ, 4-5 दिन लगातार सुबह शाम दोपहर बराबर से खाते रहो टाइम से टाइम, और फिर देखिए वो दवाई का कमाल क्या होता है। अरे मोरे मैया, दादा रे दादा। हमें तो लगभग शॉक लागत बा का। हाँ, मोटकी, ते वो दिन बीमार भय रहे ना, तो वही पाटीदारी में यो बीमार होई गए। नहीं अम्मा, ऐसन कौनो बात नाई है। अबहिन कलिया संझो के नाई खाए नहीं डोला, उसके बाद में सुबेरवा नाई खाए नहीं दुई, और तो और आजो नाई खाई तीन। अब तेरे मेहरारू के तोर बात तो और रहत है। का हो अम्मा, कोनो झूठ थोड़ी ना कहत है। हाल चाल बतावत है, ओका का होत बा, का नाई होत बा, कैसे करत बा, कैसे नाई करत बा। हाँ। कुछ नहीं भय बा एका, एका जौन भय बा तौन हम जानित है। अरे दादी जी, सर और ना गुमगुमाइए, एकदम से मूड टनटना रहा, ऊपर से तुम मेरे दिमाग पे आके और मेरा दिमाग चाट ली हो। चुप, एकदम चुप। तोर कुल का चलन जानित है। जितना ही गथना करत हो ना तो सूते सूते कुल जानित है, तोहर कुल बहाना है ठीक। खाली सूते सूते मिले और कुछ नहीं, बैठे बैठे खाए का। का कहती हो अम्मा? का कहती हो अम्मा, का कहती हो अम्मा, नहीं के। अरे अम्मा, का फुसफुसात है, हैं? लेके जाती कहूँ टोना टोटका फुकवाए लेती अन्ने, नजर टोना के जाने लाग गए हुआ है। का कहत है यू? हम लेके जाए नजर टोना झरवाए? तब का? और के लेके जाई? हुई लेव। का हुई लेव? अरे हमार सासू अम्मा, तोहरे आचा तो हम लेके जाई ओकर नजर टोना झरवाए? हाँ? का सब कही कि देखा बुढ़िया घरे बाय तब ई लेके आवे छोटकी पतोहिया के नजर टोना झरवाए खाती। उहे चाहत है कि चार मनई आए के तोहरे मुँह थूके। नहीं? अबे जे देखी का कही कि बुढ़िया आचा गबा पतोहिया नजर टोना झरवाए। इतना बड़ा बड़ा बटनिया साग लेके का एका क्यों नजर टोना लगाई? देख तू नहीं, ढप ढप, अखियाँ बंद होता चालू होता, ढप ढप। एका जौन लागबा ना, तौन हम जानित है। अब पियऊ दूबर भइले हो, सौतनिया के चक्कर में पियऊ दूबर भइले हो। गनवा जानत ही हो, नतैनी? हाँ? ए नतैया हमार। ई गनवा जानत है? अरे सुना कर, बड़ा नीक लागत है। देखिए मम्मी जी, इनको बुला लीजिए मेरे सर पर से। अरे शांत रहो, शांत रहो, अम्मा हैं, कुछ गलत थोड़ी ना कहत हैं जो इतना रिसियात हो। आंटी जी, एक काम कीजिए, ले जाइए, नजरी फुकवा लीजिए, के जाने ठीक हो जाए। डॉक्टरनी साहिब, हम तो तोहरे बोले पे लेके चली जाब, लेकिन अन्ने कही द्या कि साड़ी पहिन ले, भर भर हाथ चूड़ी पहिन ले, और चार हाथ का घूंघट तानी लिए। अरे अम्मा, तुहूँ जैसे हऊ का, साड़ी वाड़ी में का रखा बा, सुटवा पहिने बा ना, आजकल सब पहिना था सूट वूट, समझू? लेके जा, देखा ते ओकर हालत पेटवा पकड़े बा कैसन। मम्मी जी, मेरा मन कर रहा थोड़ा नहा लूं। बता नहीं रही थी, पूरा शरीर पता नहीं क्यों गन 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 हो रहा है। और तो और अंदर से जी भी मचला रहा है मेरा। आँख वाँख जैसे पूरा सनसना रहा है, जैसे लग रहा है पूरा उड़ जाएगा मम्मी जी। दादी जी से कह दीजिए कि थोड़ा हमको सुनाए ना, ठीक है? हम चुप मार के लेटे हैं तो लेटे रहेंगे और हमको जाना है नहाने के लिए। अखिया का उड़ी रे, हैं? अखिया का उड़ी? तोर के तो वैसे ढप, ढप, ढप। बंद चालू, बंद चालू, बंद चालू, बंद चालू होता है। वो तो वैसे उठ के बाहर आई के बा। आप लोग भी ना एकदम कॉमेडियन बात करती हो। एक बार हम जात हई साड़ी बदले, उनसे कही दो, उनसे कही दो अच्छे से साड़ी वाड़ी लपेट के तैयार रहें। बड़ा दूर सौखक घर है, उड़े तैयार हो जाए।